थोड़ा सुनिला ननदोई हमार गारी, थोड़ा सुनिला। हो थोड़ा सुनिला ननदोई हमार गारी, थोड़ा सुनिला। तोहर खेत गयल चकबंदी में, तोहर नाम गयल नसबंदी में, तोहर बहिनी हेराई गई मंदी में, थोड़ा सुनिला। तोहर खेत गयल चकबंदी में, तोहर नाम गयल नसबंदी में, तोहर बहिनी हेराई गई मंदी में, थोड़ा सुनिला। हो थोड़ा सुनिला ननदोई हमार गारी, थोड़ा सुनिला। हो थोड़ा सुनिला ननदोई हमार गारी, थोड़ा सुनिला। तोहर बगिया गयल चकबंदी मा, तोहर नाम गयल नसबंदी मा, तोहर बुआ हेराई गई मंडी मा, थोड़ा सुनिला। हो तोहर बगिया गयल चकबंदी मा, तोहर नाम गयल नसबंदी मा, तोहर बुआ हेराई गई मंडी मा, थोड़ा सुनिला। थोड़ा सुनिला ननदोई हमार गारी, थोड़ा सुनिला। हो थोड़ा सुनिला ननदोई हमार गारी, थोड़ा सुनिला। आई रे मोरी मैया, नंदोई वंदोई तो जवन मेर हक्का बक्का होई। अच्छा बस करा, बस बहुत होई गवा, बहुत गाय लिहो। अब खाए दिया सुख से तीनों जने का। आही रे मोरी मैया, जिया बूढ़ा तो बहुत महाती है दमादन का। का रे बनवरिया क माई, बुढ़ाई गए लेकिन तोरे अकिल ना होए। बैठ के खीस निपुअरती है। अबहीं एक्कौ कवर खाइन नाय बेचारू एक्कौ जने। अब बैठ के लखती है, नाय कि कहि दिए खाए। अरे भैया खा, खा गवई है खा, खाइ लिए, अब ना गई है खा। अरे ननदोई, एतना का हक्का का बक्का भवा हया, ई हमरे सबके खिया का रिवाज हुआ। हाँ, जब ननदोई खाना खाई बैठा थे तो गारी सुनावा थिन सरहजी। बुरा ना मानता जाए, ई तो सगुन हुए सगुन। अरे बड़की जिज्जी, अपने हियाँ नाय, सबके खिया गावा जात है। अरे जीजा ससुरारी आए है तो सरहज लोग मजाक मस्ती करबै करी है, यहमा कौन चिढ़े वाली बात है? मारी हौवा कौवा होई गवा है, है नहीं तो। खाई लिया भैया, खाई लिया जा, ससुरारी आए है ससुरारी। ससुरारी में जनते है, सढ़ुआइन रहे, सरहजी रहे, तो हंसी मजाक तो करबै करी है भैया, चिढ़े के नाय चाही। खाई लिया जा, खाई लिया। ई बनवरिया क माई जसस बुढ़ाती बा, वसस एकर अकिलिया खतम हुआ चली जाती बा। अब का होइगा बूढ़ा, गेदहरन के सामने बोलै लागत हू, हे नहीं तो। अरे खवही वही दीही दमादवन का, कि वैसे खाए लगी है। अरे हो देखा, खवही है तो दिया बाई नाई की। अच्छा, खवही लिए के ताई बैठा है सब जने। अरे बड़की जिज्जी, देखतिया है, खवही का नाम लिया था, कैसे खुश होई गए तीनों जने। अरे तो बनवरिया क माई काहे नाई देती खवैहा? गवैया आइहाँ बैठा यहाँ खाए। अरे बूढ़ा उहे तो सोचत है कि काव दी। जा अम्मा, यहमा सोचे वा विचारे वाली कवन बात है? का पंडित जी से पत्तारा बचवबू कि काव दी काव ना? हाँ तो तू ही बताई दिया माता काव, काव दी काव। हाँ। अरे तो अम्मा यस कहा, हमसे पूछे होतू तो हम कब्बे न बताई दिहे होई। हाँ बतावा मोटका बतावा काव दी। अरे अम्मा, इहो नाहीं जान पावती है। बड़के नंदोई का उहे पड़ौआ दइ दी। अउर मझिले नंदोई का उहे सड़वा दइ दिया, सड़वा, जौन हमरे सब पकड़ के लाई रहन वही दिना बांधे है सरियवा। अउर छोटके ननदोई का उहे गदइहा दइ दिया, गदइहा। अरे ननदोई खड़ा काहे को होई गया? गदइहा पाई जाबा तो बहुत फायदे में रहा। हाँ नंदोई, तुहे सवारी वारी हेरे के जरूरत ही ना पड़े। वही गदइहा दोनों परानी बैठी ली है, और ढैचू ढैचू करत चला जाया। हाँ? अच्छा, अब हंसी मजाक खतम करा। हाँ, लावा नेग चार जवन देखो दिया। अड़ियर लगाए हैं सब जनी। अरे अइया, तुम तो वन्ना से गुस्साए जात हो। तो कहो आजी कैसे जाई हंसी मजाक करे हमरे सब, नंदोई से न करी तो। हाँ, तो बस होइगा ना, केतना हंसी मजाक करत जाब। ले अरे बनवरिया क माई, रुपया पैसा ले आओ, जौन देखो तवन दे। रुपया लेबा, पैसा लेबा, की लेबा, चवन्नी बतावा हे ननदोई। रुपया लेबा, केतना बतावा हे ननदोई। रुपया लेबा, पैसा लेबा, की लेबा, चवन्नी बतावा ननदोई। करती रहबू, है नहीं तो। ये जिया बूढ़ा तो और उतापात किहे है, है नहीं तो। अरे बड़की जिज्जी, वे खाली ऊपरा ऊपरा बोलती है, अंदरवा से खुशी है अपने सब गावत है। अच्छा। अरे गल्ली गल्ली गौआ गौआ गरदा कैले बा। हाँ, गल्ली गल्ली गौआ गौआ हल्ला कैले बा। अरे जीजा के बहिनी गौआ भरमा गरदा कैले बा। अरे जीजा के बहिनी गौआ भरमा गरदा कैले बा। अरे बनवरिया का माई, लौती काहे नाय रे रुपयवा? लाव दे 500-500 का नोट एक जने। हाँ लाव, खवाई धर सबके आगे, सब जने खात जाए। देखती ना यहाँ खाना वाना कुल ठंडा होइ जात बा। अच्छा लावत है अम्मा, लावत है। धइ दिहन हो अम्मा, धइ दिहन 500-500 का नोट। अरे भैया खात जाए, अब तो खवाई हो पाई गया। हाँ खा खा। अरे बहिनी, 500 का नोटवा देखते तो सब जने मुस्कियाए लागे। हाँ जीजी, अबले देखत रहो कैसे मुंह फुलाए बैठा रहे। अरे तो जो रुपया के ना चिन्हत दादा आज के जमाना में। रुपया गुरु और सब चेला। सही कहे दखिना। मुला राम दे कहत हई, हमरे तो झिनकुआ का बप्पा चाहे जब ससुरारी जात है, 100 रुपया से ज्यादा कहियो खवइहै नाय पाऊ। अरे चुप रहा तू बड़की जीजी, नाय बूढ़ा सुनि लइहैं ना तो उहो ताना मरिहैं। हाँ। हाँ रे ललकी सही कहत है, हमार मुँह जरे लायक बा, अन्ना से हमरे मुँह से निखरिन जात है। अब करे बनवरिया का माई, ई छूछा इहे 500-500 रुपया वाला आइके दइ दिही, और कुछ नाई रहा तोहरे, और का दिए के रहा अम्मा? अरे भतार काटा, बुढ़ाई गयो, मुला अकिल ना होए तोहरे, कुल चीज इनका हम ही बताई। अरे बाल्टी वाल्टी नाई धरे हयो, ज्यादा नाई तो कम से कम एक एक बाल्टी तो दइ दिया, स्टीलवा वाली। दमाद आए है, कौनो मामूली थोड़ा बाटे, रुपया दइ के खवही कइ दियबू। ज्यादा नाई तो कम से कम एक बर्तन तो चाहबे करी। ये बूढ़ा तो और तीन का तियरा लगाए है, हाँ नहीं तो। अरे अम्मा बाल्टिया तो धरी नी बा, मुला हुआँ टड़ावा पर बाटे, उतारी तो नाई न। कहे बा तू तो उतरवा लिया हुआ कलुआ से। हाँ तो उतरवा लिया, हाँ उतरवा के एक एक बाल्टी दे दिहु तीनों जने का। अच्छा खात जा भैया तोहरे सब, अब नेगवा हम उतरवा दियब, टड़ावा पर धरा बा, टड़ावा पर। अरे माता जी, नियग चाल जवन बा तवन ठीक है बा। मुला बूढ़ा हमहू कुछ कहे चाहत है तो उहो सुन लिया। हाँ हाँ, काहे नाई भैया, कहा कहा। देखा बूढ़ा, एक डेढ़ महीना होइ गयन इनका हियाँ रहा, आ यनही का आने हम आए हई, तो खाना पीना तो हम खाई लियत हई, बाकी कह दिया झटपट ये तैयार हुए, खाए के बाद हम रुकब ना। हाँ, दूर जाए के बाटे, समकेरे निखर जाब। अरे बूढ़ा, आने हमहू आए हैं, जनती नहीं यहाँ खेती बाड़ी के टहल ऐसे इतनी भदर आई गई बाय। हाँ भैया, हाँ, उ तो हइये बा, सबके खेते के टहल भदरानी। मुला भैया, अबहिन से ये खेते में टहल करे जइहैं? हो देखा बूढ़ा। अरे अम्मा, खेते के टहली ना करे जइहैं, त कम से कम घर रहिहैं, खाना पीना त बनाई के देइहैं। हमरे सब त हइये है खेते के टहल करे। अच्छा, हाँ, हाँ भैया, ई तो हइये बा, खाना पीना त देबे करिहैं बनाई के। खेते जइहैं त कुम्हिलाए जइहैं इनके बिटिया। अपने पतोहन का पावे त दिन भर वही खेते में बैठाए रहे घामे घामे बुढ़ंचा। तब अम्मा कह दिया झटपट तैयार हुए, रुकब हमहू ना ज्यादा देर ले, खाना पीना खाब तुरंते निखरब। अरे अम्मा, हम तो सरसों काटत रहन, सरसों काटब छोड़ के आए। हमरे घरे त इतनी परेशानी बा कि हम का बताई। मनई लगवाए के आलू खोदवायन, सरसों कटवावत हई, अबहीं चना सना काटे के बा, वही गोहूँ तैयार होइ जात बा काटे लायक। ये जान लिया बूढ़ा, हमरे ऊपर तो बहुत ज्यादा विपत्ति। अब माई हमार खाना पीना बनाई नाय पावती। अब समकियरे हम खेते चला जाई थी, तो दुपहरिया ले हमें दाने नसीब नाय। अब खाना पीना बनाए के जाब तो घाम होइ जात है, खेती के काम नाय ठिकात घामे में। हाँ भैया, हाँ, सही कहत है, समस्या तो बहुत ही बा। अरे भाई बच्चा, तोहरे से परेशान ना हुआ, आखिर गवन ब्याह के थुकताई मनई करत। लइ जाए आपन आपन मेहरारू, जाए आपन घर दुआर सम्हारे। हियाँ कवन काम बा रहे के इनके सब? हाँ, हियाँ जेकर घर दुआर बा उनके सब जनी सम्हारबे करी। अब बैठ के का सुनती है तीनों जनी गुटुर गुटुर? जा, जा झटपट तैयार हो जा। हाँ, जा बहिनी, जा, जा तैयार होइ जा, जा। फटाफट कपड़ा उपड़ा धइ लिया कुल बैगी वैगी में। भुलायु ना, अरगनिया अरगनिया कपड़ा टांगा रहा, पिछुआरवा तरवा टांगा रहा, उतार लावत जाई, जा, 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 तैयार हो जा। अरे बसंतिया, चंपावा, हे गुठुल्लिया, अरे जाते काहे नाय रे तन्हन, जा तैयार हो। हे माई, हम जाब आब ना अबही, कह दिया चला जाए, बाद में अइहैं तो जाब। हमहू ना अबही जाब अम्मा, हाँ, कह दिया चला जाए, हमें दिन भर जाब वही मारब ना टहली कई। अब तैं का कहत है रे गुठुल्ली? हमहू ना जाब माई, हाँ। अरे मोरी मैया, ई तो जवन नाटक फैलाई इनके सब जनी, जाबे ना करे। काहे ना जाबी रे फलनिया, काहे ना जाबी? हाँ, हाँ, ना जाबी, दादी, ना जाबी। कैसे ना जाबू भतरा काटी? हियाँ रहे के जरूरत ही नाहीं ना तोहरे सब जनी के। जा, जा आपन आपन घर सवाचा। हे दादी, ज्यादा चिल्ला ना, जब कह दिहन ना। हाँ भइया, काव कहत हा, अब काव करा? इनके सबके दिमाग ठिकाने लगावे के पड़ी, तबे सही होई। चला फिर ठीक बा, जब इनके सब जनी ना जइहें, तब अब हमरे सब यहीं रहब। हाँ, अब जय दिन इनके सब हियाँ रहिहें, तय दिन हमरे सब यहीं रहब। जबले जइहें ना इनके सब जनी, तबले हमरे सब ना जाब। हाँ?